अरे मनले न पिया मोर बतिया, रतिया में खड़ कइले खटिया, मारल रहे उनकर मतिया, रतिया में खड़ कइले खटिया हो। अरे लागे जियर मोरा जाई हो, देले कमर मुचकाई हो, लागे जियर मोरा जाई हो, देले कमर मुचकाई हो। मरतानी दर्द से हम इहाँ, माने न बतिया हमार पिया। अरे ओकरा के कैसे समझाई हो, देले कमर मुचकाई हो। हैं, आज तो होलिका दहन है और हम होली ओली ना लगाए ही। ससुरी के का बताई, अब हमार दिमाग खराब होता है। का करी, अब का करी? हाँ, चलता ही अब तत्काल वाला होली लगाओ, तत्काल वाला। जाई झंगइये के लियाई लेता, ओकरे बाद तत्काल वाला होली लगाई। बिना होली के मजा ही ना आवत साला। झंगइया, हे झंगइया, बहरे निकलता। का भरे के चिल्लात है तैं? का रे सारे, तैं अंदर जाके बैठे है रे, होलिया न लगउबे का? आओ चल जल्दी से होली लगावा जाए। अरे ससुर, इतना दिन कहाँ घूमत रहा, जौन तोका आज याद आई बाटे? तीन चार रोज बाद आए होता है, जब होली बीती जात तब। और अच्छा ई बताओ, इतना तत्काल में कहाँ से होली गोली आई उठी रे? हाँ यार भाई साहब, चाहे जैसे लगावा होली, लेकिन लगावा जरूर, चाहे छोट लगावा चाहे बड़ी लगावा, लगावा यार। काहे से जानता है, साल भर में एक दाईं अउबे करत है, और वो अगर होली न गोलियाए तो मजो ना आए। हाँ, तैं सही कहत है। तब एक काम कर, आओ चल गाँव में घरे घरे, जेकरी ही जौन पाई उपरी कंडी, लकड़ी, छान, छबरा न, सब चोराए के उठाए ले आई। हाँ, सही कहत है। हाँ। आओ चल। चल, आओ चल, ओका ओझो के बुलाई ली। नाही, नाही, ओका जिन लिया चला। आओ चला, अपने सब दुइ चार बोझ गोलियाए लेवा जाए होलिए, ओकरे बाद ओका लिया चले होए। बताए दिन होए, देखत है, दिन भरे में हम सब इतना गोलियाए ही। आओ चला, अब तू गोलियावा। हाँ, तब खूब काम कराए हो उसी। हाँ। चल। ये भी केहू देखात नाहीं है। अत का करी, केहू ना देखात है? आवा चला ससुर ने के हाँ छनिया उठा ली। का रे सारे, एकदम भकपेला ही है का? उतनी बड़ी छान हमसे तोसे कैसे उठे रे? एकदम यहाँ बकलंडिन ससुर नहीं के, गड़िया के जियरा लगबत काहे ना उठे? आवा चला एकदम प्रयास त करा जाए। चल। हाँ, आवा चला। बेइज्जती करत है तई ससुर। हाँ बे, झुरान त बा। ये भी, तै जे हाउ थुनिए छटकाए दे, एका हम अकेले लेके जात रही, एका तै लेके आए। ससुर नहीं के, मसक टांग सही है, अकेले ले जाबे का? तो चल उठाओ। हाँ, ठीक है, चलो दोनों जन उठाओ जाए। हाँ। हम उठावत ही, हाँ? हाँ, ठीक बा। हाँ, उठवाओ। अरे, एका सारे देखा, केस मार छनिया उठावत है। एका सारे के हम बोलाए ना रे छाँव उठावे के। अच्छा हाँ, आज होलिका दहन है, हमका लागत है ई मार छनिया ले जाए के होलिका दहनवा में डाले। एका सारे गाँव के छान ना मिली है, जो मार छान ले जात है। रह जा सार, तोका हम बताइत है। हे भैया। का? यार, छनिया ना उठत बाटे। आओ, चलो, टटिया लेके चला चली। नहीं। बेटवा उठत ना है? नहीं, काका। उठा दे। हाँ, हाँ, अंदर बस पकड़ा। ठीक है, पकड़ा है। हाँ। ससुर नहीं के हमरा छान चलाओ जा रही। काबरे के मारे। देखा? अरे, नहीं, सारो। अरे, नहीं, काका। अरे, अरे, निकल, अरे, निकल। अरे, अरे, काका, छोड़ दे। अरे, काका, काका, अरे, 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 काका, छोड़ दे। अरे, काका, माफ कर दे। अरे, काका हो, माफ कर, काका, अब ना आओ भाई। हाँ, ठीक है, भाग। हाँ, जा। अब के देखाई पड़ा ना, तहार टंगरी तोड़ दे भाई। सारे नहीं के हमरा ही छान मिली रही। का रे सारे, तै हमें छोड़ भाग गए। काको हमें कितना मास तुम्हें पता बा? हमार पूरा शरीर पिरात बाटे। अरे यार भाई साहब, समझा करे यार तू। काव समझा करी? हम आज बाद तोर साथे कतौ न जाब, हम जाते घर में, जात घरे। हे देखा भाई साहब, पगला जिन, सोच समझ काम करा, ठीक है? सोचा पहले कैसे होलिका लगावा जाए। काव सोच समझ काम करा करी? तू ससुर हमें छोड़ भाग गया होता है, अगर ऐसे अबकी बार छोड़ भाग गए हुए ना, हम तो बिना हाथे गोड़े खोई जा भाई। हम होले होले ने गोलिए जाती घरे। ना लगउबा? हाँ? ना लगउबा होले? अच्छा चल ठीक है, लेकिन ऐसे जिन करा कर तब। हाँ ठीक बाटे। हाँ। सोचा का करा जाए? सोचा तू। अरे हाँ, हमसे ज्यादा समझदार हमार मेहररुआ है। ओकर ज्यादा इन्हन कुल में दिमाग चलत है। अगर ओसे पूछब त ना, उ कुछ न कुछ उपाय बताए जरूर। हे सुना। हाँ। अब तू जा अपने घरे। अच्छा। अरे सुनबा ना पूरा बतिये? हाँ, बोल। जा तू अपने घरे, अबहीं हम तोके बताए का करे के है, का नाहीं। ठीक है, हम जाते तब तक आराम करिए। हाँ, ठीक है। कुल पिरात बात है। जा। अब जाई मेहरारू से पूछी, तब उ बताए कुछ न कुछ। हे सुनते है रे? हाँ, का भा? होली लगावे के कौनो तरीका बताओ। एक दिन में कौन होली लगाए लेबा? अगर तोका होली लगावे के रहा, दो चार दिन पहिले लगाए होता। हाँ, तबे तोसे पूछे आई ही। कौनो उपाय बताओ, जौने तत्काल में होली लगाए लेई। अभी थोड़ी देर पहिले ना, गौना में गए रहे एक जने के छान चोरावे होली लगावे खातिर, वो पकड़ लेहन, बहुत मार मारे। दिन में जाबा चोरी करे तो पकड़ा ना जाबा, मार तो खाबे करबा। ई सब रात में होता, ठीक है? अच्छा। हाँ। हाँ, तो बताओ कुछ। सुना, दिन में ना बहुत दूर तक देखात है, रात में बहुत कम देखात है। यही खातिर चोरी ओरी ना रात में कइ जात है, ठीक है? हाँ रे, बतिये तो सही कहत है, दिन में बहुत दूर तक देखात है और रात में कम। हाँ, वही कहत ही, अगर चोरी करे जाए ना, रात में जाए, तनी देख ताक के जाया। मान ल अगर पकड़ा गया, मारा गया ना, हम तो कहत ही एक काम करा। हाँ, हाँ, काऊ, काऊ, बोल जल्दी। चार आटा पैरा लइके कतौ फूक के होलिका दहन मनाइ लिहा। हाँ रे, बड़ी तगड़ी खोपड़ी चलाए तै तू। आए तो मेहरारू के करहू? तोहार। हाँ, हाँ, ठीक बाटे। अब हम जाते हैं ना अपने दोस्तों के लगे, जाए उधन के बताए दे, अबहीं रात के चोरी करे चले के है। हाँ, ठीक है, जा। ठीक बा। का बताई भाई, आज तीन चार भांग के गोली खाइ ले ही, शरीर में नशा पेलम पेल मचा है। हम तो जानते ही आज भाई साहब सोइ जाब ना, 10-20 दिन उठबे न करबे, कुंभकर्णवा के सारे फेल कर देबे। एक काम करी, अब जल्दी सोइ जाई। जागा डाला, मार मचाना रखाया। अगर हमरे मचाना के लगे रात बिरात केहू आवे ना, ओकरे सीधा गाड़ी में घुस जाया। हाँ, ई रहा पूरा। छिनरिया, पता न कहाँ दबाई जात आई हमरे गड़िया के तरा छिनार। हे, केकर छान चोरावे चला जाए हो? केकर का छान चोरावे चलबा? यह मचाना देखात है, आज उठाए ले चला। देखा, देखा सारे के, ई सारे एकदम जंगर चोर है, काम करे में एकर गांड फाटत है, एकर नाई सोचत है, लंबा हाथ मारी। हाँ, हाँ, कहत बा रोवा भरे मचाना, ये उठाए ले चला। चुप सारे नहीं की, ई दिमाग वाली बात करता है, ठीक है? अबहीं गाँव चलबा, कतौ पकड़ाए उकड़ाए जाबा, पेलाए जाबा तो? नहीं, नहीं, गाँव ना चले के है। हाँ, यही खातिर आवा चला ना, यही सेवरी वाला मचाना उठाए ले चली। हाँ, हाँ, तू सही कहता, चला। हाँ, चला। चला। का भरे? मनई है, मनई। मनई? हाँ। रुक देखी तो। अरे हाँ बे, लागत तो है ही है। भाग सारे, रजाई है, रजाई। एक काम कर, उठा ले चल। चला, चला। तू आगे, हम दोनों जने पीछे। कहो ओझा, कहाँ मेघा बोलत है हो? कहाँ बा भैया, पकड़ चला ना, होलियो में भूत दिहे सारे की। अरे छोड़ा जाए दे यार, मेघा ना हो। तभी है सार, चला। उठावा। रखा। चला। ओए पहरावा। केस बड़ा ओजन है हो। अरे यार, ऊपरा छान है, ओजन न रहे। हाँ, हाँ, सही कहत है। ये रख दे। अरे दादा, ये अब एक काम करें, जितना खरपतवार है ना, कुल जल्दी जल्दी आरी आरी खड़ा कर दे, ताकि आग छुआए बाद ना, जब ही जलाई, एकर खूब ऊपर तक लवर जाए, जौने पूरे गाँव वाले देखे। तै सही कहत है भैया रे, केहू देखे चाहे जिन देखे, लेकिन पूरा गाँव वाले देखे। हाँ, ऐसे ही हाँ, कर। ससुर, चला। चल, खड़ी कर जल्दी जल्दी। ले भैया। होइ गया। अरे हाँ रे, अब की बार ना सबसे मस्त होलई सजाई है। अब एक काम कर जाए, तू दोनों जने ना ओहरी मुँह कइ के वहीं खड़ा होइ जा, और जब तक ले हम कहब ना, तब तक ले तू दोनों जने इधर मुँह कइ के हमें देखा जिन। हाँ ठीक है, लेकिन बचाई के जलाया, नाहीं तो हम बरत रहा, हम सब देखबे न करी। अरे ओकर टेंशन जिन ले, हम इतना बड़ा रहे ना, तब सोलह जलावत आवत है। हाँ ठीक है, जलावा। हाँ, जलावत है। ए, अब ये होने मुँह कइ ले जा, जले ले आगे। हाँ, हुआ। हाँ। अरे, ई का? ई तो ससुरी हमरे चारों कइती आग जरत है। लागत बा सरवा हम सपन देखत हई का? अरे नहीं यार, अरे मोरी माई रे माई, ई तो सरवा हकीकत है। लागत बा सरवा हम नरक लोक निकला ही का यार? एक काम करी, जल्दी से यहाँ उठ के जाई स्वर्ग लोक में। का रे सारे, तुमने पगलाई गवा है का रे? ससुर भांग की गोली हम खाई सारे, नशा तोरे से चढ़ा है। तू सब सारे हमका जियत में फूंक देता है। अरे काका, हम सब तोहका देखे ना आए, तू मचनो मोल रहा है, उसने उठा के लेके चला आए है। सारे तू सब बिना देखे ताके हमका लेके चला आया। जला भाई, जला भाई, जला भाई, लेके चला आया सारे नहीं के, लेके आया सारे हमार मचाना जलाई जा। सारे रुक जा, जा सारे तोका से लटक करे के बचल नहीं, सारे मर जा, जा बा। ससुरे, इतना नीक हमार मचाना रही, मारे सारे जलाई फूंक दे। तेरी माई जान के घोड़ा दौड़ा, हमारे सारे मिल जाता, चाप दिन मर जाता। हरामजादे सारे। अरे मोरी माई रे, ई तो सरवा हमार पूरा मचनवा जल गई। अब का करी यार? छिनारी के रोज हमरे चप्पले के बाहर निकली रहा था। आज होली खेल ले, भियान जाए के दूसर ले लेते। हैप्पी होली। का रे हरामजादी, हम कतौ भाग जात रहे का, जौन तैं आइके बहिनी हमरे चपोर दे? अरे नाही, हम सोची हमसे पहले तोसी के और ना होली खेल ले, यही खातिर हम पहले लगाए दे। अच्छा, ई बात है, त ला फिर हमहू तोहरे सबसे पहले लगाए दे। हैप्पी होली। अच्छा, हे सुना। हाँ, बोला। जा बजारे अबीर लेके आवा, काहे से ना थोड़ा सा बचा है, अबहीं गाँव वाले यहीं हमसे मिले खातिर, तब हम काव लगउबई? अच्छा? हाँ। ठीक है, जात ही, लेकिन लौंडा वौंडा आवे तो ना घर से बहरे जिन निकलू, ठीक है? हाँ, जा, ना निकलब। ठीक बा। अरे मेरी लोलर चालू करो, हम बीन बजाई तो वहाँ हम केचुल निकाली। हे काका, हे, हे काका, हे काका निपोरी। का बा रे? वो देखो, अपन मुटिया होत बा। हे सारे, एक जा बुलाइक निकल। निकल काका, जा भाई। ए भाई, रुका, रुका। हैप्पी होली। हैप्पी होली, हैप्पी होली। चला चाचा, नाच गाजा लेके आई हैं, चला। गाजा? अरे हमार का मतलब बाजा लेके हैं, चल नाच गाज ले। अच्छा, अच्छा, अरे यार, नाही रह जा, अबे जाते ही ना बाजार। तू बड़ा हैंडसम है, चला। अरे नाही यार, हे, चला अरे मार भाई क्या? अरे भाई साहब, चला फिर। पिया यार। अरे नाही भैया, ये सब हम नाही पी। नाही, एक बार। अरे नाही यार भैया, हे। बस करा भाई, बस करा। हे, अरे नाही यार भैया, अब रहा दे। अरे यार, बहुत ज्यादा हो जाए यार। यार भैया, हमरे तरफ पी ले। अरे नाही यार भाई, हे। खाली एक गिलास। समझा करा भैया। भैया, हाँ ना, पी ले। हाँ, चला, अच्छा। हे भैया, हे, अब हम जाते हैं, ठीक है? हमार मेहरारू कुछ सामान मंगाया है बाजार से, अबहीं न ले जाब तो दिक्कत हो जाए। ठीक है भैया, जा। हाँ। ठीक। नाचा हो। ओ सरवन हमका भांग पियान के दारू, दिमगवा ऐसे ऐसे नाचत बाटइ। साला अगर ना पिए तबो जबरदस्ती पियाई देथेन। आ छोड़ा जाए द्या, अब तो पीन ली नहीं। अरे टकलहा भौजी बड़ी प्यार से बैठी बाटिन, जात ही इनकरे रंग लगाए देबइ। हैप्पी होली भौजी। करे नदी क्या रे? तू चाची एक भौजी है। और त ई बताओ, तू गए काहे से रंग लगाओ चाची के? अरे चाची, सॉरी सॉरी, माफ कइ दे चाची। अब ऐसन गलती कभौ न होए चाची, सॉरी, माफ कइ दे। हम तो सोची टकलहा भौजी यही, ये खातिर आज तोहरे लगाए दे। तो फिर मेहराबे? नहीं नहीं, अब ना मेहराबे, सॉरी। हाँ, खुश रहो, खुश रहो। भाग, भाग। जात ही। हाँ जी, भाग। हैं? भाग ऐसे। हाँ, ठीक है। नतिग्याड़े कतौ के। जैसे एकर मेहरारू वैसे ही हुआ है। पूरा मेकअप खराब कर देस। सामान दइ द्या। अरे भैया, भौजी केहू बाटा, सामान दइ द्या। के सामान हो? मेहरारू वाला सामान चाहिए हमका, सामान दइ द्या। मेहरारू वाला सामान? हाँ। कवन दुकान ये खोले जो तुमको मेहरारू वाला सामान हम देई? ए देखा भैया, हमसे ज्यादा फालतू बात जिन करा, ठीक है? पैसा देबै, दइ दे सामान हमका। अरे भगवान सरवा, जब दुकानिया ही ना है तो कवन सामान हम तोका दे? हमका तो लागत है तू ना देबा, हटा हम जाए भौजी से ले लेई। ए, भगा रे, भगा, भगा, भगा। लागत है गलत जगह चला आए। अरे पगलान रहत हन यार, बिना दुकानी घरे भाग जावत हन। जान तोहरे अम्मी कसम, हम ओमे के ना हई। हई? हम एक्की आए रहे कि की? सरवा हमरे कुछ समझ में ना आवत है, दिमाग नाचत है, लागत है एक्की आए रहे हैं। नहीं, एक्की आए रहे हैं। हाँ, एक्की आए रहे। अरे, ई कवन सरवा जौन बार बार अगवा खड़ा हो जाता है? हम सोचे बगलिए निकल ले, तब वो सरवा आगे अगवा खड़ा हो गया। रुको, आ सारे लाते भूत बाते से नाय मनते। पेले के परे तोका जरूर। ना मनब्या, थाम हाथ। अरे सरवा, कवन मारेस हमका? हैं? के मारेस? साला केउ देखात ना है, लागत है भूत ऊत रहा है। अच्छा, एक्की आए रहे हैं, जाई हमहू। आवतानी रंगवा लगावे खातिर जान हो, तूहू बना के रहिहा मान हो। सोचतानी अब की ना करी मन मानी, प्यार से तू दे दीहा धान हो। तोहके पियाइब गोरी गन्ना के जूस हो, रंगवा लगौते तू हो जाइबू खुश हो। तोहके पियाइब गोरी गन्ना के जूस हो, रंगवा तू डालते हो जाइबू खुश हो। अरे, ये तो दामाद जी हैं, केस हमरे गाँव में घूमत हैं। रह जाता हूँ, पहले इनके लियाई जाई घरे, पानी उनी पियाई। कहो दामाद जी, केस हिया, आवा चला घरे पानी उनी पिए जाओ। और चला। दामाद जी खड़ा रहा, खटिया उठा के बैठा ना। हाँ। अरे बिठावे दे राजू तो बैठे। थक गवा होता। बैठे। बिटिया। हाँ बाबू। अरे, तो जीजा ये पानी ले आइए। अच्छा, जीजा आइए हैं, बड़ा मौके पर आइए हैं। जात ही पहले इनकर स्वागत करब रंगना से, फिर खियाउब इनका गोझिया। का सढ़ुआइन, तू एकदम पगलई हू का? बताए होतू आराम से डलवाई लेइत, का जरूरत रही चुप्पे से डाले के? मारू तू पूरा नीचे से ऊपर तक हमार खराब कइ दू। अरे जीजा, बुरा जिन माना, होली है होली। हाँ सढ़ुआइन, हमहू जानत ही होली है, बुरा नाय मानत ही। तू हमरे डाले हो, हमहू तोरे एक दाएं डालब जरूर। अब चाहे तू एक दाएं और डाल ला, लेकिन हमका एक दाएं डाले दू बस। अरे सरवा कहीं है, ये तो दुनो जने होली खेले लागन। अब जीजा साली यहाँ थोड़ा बहुत हँसी मजाक करबे करी, लेकिन हम हियाँ रहब उचित नाहीं है, हम हियाँ चला जाए। नहीं, नहीं जीजा, हम ना डलवाब, हमका रंग से एलर्जी है। हे देखा सढ़ुआइन, प्यार से कहत ही डलवाइ ला, नाहीं जबरदस्ती न करे के पड़े हमका। अरे मोरी माई रे, हमरे जीजा सनक गए हैं, अब का करी? चलत ही पूरा रंगोई अड़ाइ देई इनके ऊपरा, तब का डइहीं। बस, होइ गया, डाल लू सढ़ुआइन, अब तू हियाँ आवा, हम डाल। अरे जीजा, हम तो पूरा रंगो डाल ले, अब तू का डलबा? अच्छा, हियाँ आवा तो। ई का लीन हो? हमका तो रुका, पहले कहाँ भागा था? बस, होइ गयो खुश? चुप्पे डालत है। जीजा निपोरी, तू हमरे रंग लगाया है ना? रुक जा, तोहका बताओ। होली है जीजा, होली है। अच्छा, तो अब तू माटी से होली खेलबो? रुका तो। अरे नहीं जीजा, अरे। ल्या, ल्या। अब मजा आवत है, हाँ? बस, बस भाई, यही रोक दे। का भा? जा तू घरे, थोड़ी दूर बा, हम चली जाब घरे अब। अरे दीदी, कहाँ केतना दूर आ, चल घर तक छोड़ देत ही। नाही, नाही, जा तू घरे, साल भर में एक दाईं त्योहार आवत है, जा आराम से मनाया होली। चल ठीक है, जात ही। हाँ, जा। ठीक है, जात ही, जा। हाँ, जा, आराम से जाया। ठीक, ठीक। हाँ। जाई पहले चाची से मिल ली, तब जाई घरे। हाँ। अरे का बताई, गोरकी भतरा भगवती गढ़ रंग लगाई चला, हमको दोबारा नहाई पड़ा। और आज फगुआ है, करेंडी चले गई है, दादी से नहीं रे, ओकरे घरे हम झगड़ा लगवा पावत नहीं। जब तक ओकरे घरे झगड़ा लगवा पावत नहीं ना, हमरे पेट में पानी पचत नहीं। कल जा करियंडा माई, अब के तो नैहरे से आई जाऊ ना, ऐसा झगड़ा लगवा लगाऊ ना, ऐसा झगड़ा लगवा लगाऊ ना, एक चूल दो चूल कह दे भाई। अरे, का देखा बुढ़िया के, हमरे सब के बारे में कितना गलत सोच रखा था। अरे, त का हमका कोनो एतर बेटी समझे हैं? हम अपन नैहरे छठे बेटी नहीं रहे। जब तक इनकर घर उजाड़ न देब ना, तब तक हमरा चैन न मिले। आई, एका हरामजादी देखा, हमार से घर उजाड़े चाहत में हा, लेकिन हम ऐसे होए न देबै। जात ही अपने देवरानी सारी बात बताई थी, तब आई दोनों मिली, इनसे मिली थी। इन्हन चक्कर में हम अपन खाना पीना खाए भूल जाई थे। देवरनिया तो हमार पानी भरता है, पहले चली रंग लगाए के गले मिल ले, तब चाची वाली बात बताई। हैप्पी होली छोटकी। तोर हिम्मत कैसे भई बिना पूछे हमसे हमरे रंग लगावे के? जब से बियाह कइके आई यही तब से मारे हू जिंदगी हमार नरक करे हू, रोज लड़ाई झगड़ा कइके। आज मयाइ के आई हू रंग खेले हमसे। आए हमार बतिया सुन ले। काव सुन ले? आज होली में तोहार चोली हम फारिन देबै। ला, ला। आज का हमार चोली फाड़ दे, तोहार हम सी देबै। हे जेठनिया सुन, चाहे गोली चले चाहे बम, अब की होली में तोहार चोली रंगब हम। हे देवरनिया सुन, चाहे चोली फाड़ चाहे फोड़ बम, लेकिन बतिया हमार सुन के होई जा नरम। अरे हम तो वही नरम, तुहिन करता हू जंग। जब हम पानी भरत रहे त काहे पीछे से लगाऊ रंग? अच्छा ठीक है, ढेर सारी जिन मार, हमार बतिया सुन। हाँ बोला। जानता है जौन छटंकी चाची यही ना, हाँ। वो अपने सब बीच में झगड़ा लगवावत ही। इतना दिन से जौन झगड़ा करत हत गई ने, वही झगड़ा लगवावत रही ही। अच्छा, तोका कैसे पता है? अरे हम नैहरवा से आवत रहे ना, तो गए रहे उनसे मिले, लेकिन अकेले बैठ बरबरात रही ही। कहत रही जब तक इनके घरे अलगौझी न कराए देब ना, हमरे चैन ना आइने। और इहो कहत रही करियंडी गई नैहरे, अगर होतई ना करियंडी और गोरकी में झगड़ा लगवाए देत होली के दिन। अच्छा, छटंकी चाची ऐसे बरबरात रही ना। हे दीदी, हम तो कहत ही आपन सबक छोड़ा, चला फगुआ में ना चाची में चोली फारी। हाँ, तई सही कहत है, चल। हाँ, चला। हे दीदी, हे रंग उंग लइ आए हो? हाँ, हाँ, लाए ही, यही बैगी में रखे ही। चल घर में बैगी धइ दी, निखार के लेके चली तब। हाँ, चला। हाँ, चल। हे, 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 सुन छोटकी, बाल्टी लेहे चल ना, पानी भर के वहीं अड़ा के लथारे हो छटंकी चाची के। चला, पहले घर से लौटि आई तब। हाँ, हाँ, चल। चला। आओ, चल। होली है जीजा, होली है, होली है। हमरे रंग लगउबा, हमरे लगउबा रंग। कहा तई मान जा, छोड़ दे। अरे रुक, रुक, रुक। का रे, दमाद जी के मार देबे का तई? जा भाग ना, जा भाग। हाँ बाबू, जात है। हाँ, दमाद जी उठा, पानी उनी पिया, बैठा, आवा। हैप्पी होली जीजा। उठावे के पड़े का? बैठा। रुका रहा, रुका रहा। बैठा। लाग नाई कटो? भभात आय, कट गया बाटे। ठीक बात अब। ससुर जी, गोझियो झिये खाए के हमार एकदम पेट भर गया है। अब हम जाते ही अपने घरे। अरे दमाद जी, ऐसे जाबा? हम तो कहा थे यार रुक जा। अरे नाही ससुर जी, हियाँ तो होली खेल ले, लेकिन अबे अपने घरे होली नाहीं खेले ही। जाते ही अबे घरे होली खेलब। अच्छा, अच्छा, ठीक है तब जा। ठीक बाटे, जाते ही। जा, खुश रहा, खुश रहा, जा। हे दीदी, हे। का? वह चाची अपने दुआर में खड़ी है। चला पहले पानी भर के रंगवा घोर ले, तब ले चले पीछे से डाल दे होए। हाँ, हाँ, चल। चला। आ, लगावा। रुक, रुक, लगावा तही। चल। दीदी, घोरा। हाँ, हाँ, रुक, घोरा। चल। चला। आओ जल्दी। आओ तही। का रे हट जाइए भतार गाड़ी, अब तोर भतार लगाए के अघान ना रे, जवन चली आवत को हमका ना होई। पहले ई बताओ, तोहन हमका सरकारी माल समझ ले है का? जब तोहन मन करे रगड़ देते हैं, जब मन करे पानी ले धो देते हैं। अरे चाची, तू सरकारी माल ही हऊ, बस थोड़ा सा एजेड माल हऊ। दीदी, हथवा पकड़ा तो। हाँ, हाँ, ले। अरे रहा दे रे, ए हो जाइए। अरे रहा दे रे तू, अरे काहे की रे आवत है? अरे मोरे मार। हे छोटकी, चाची त मंडही यही जे नकली बाल लगाए ही। हाँ दीदी, चाची के जवानी छाया है बुढ़ाई दाएं, हीरोइन बनत ही, नकली बाल लगा के लवंडा पटाई है। अरे कहते तोरे ना छोड़ कहत ही, छोड़ कहत ही। हे दीदी, हाँ, ब्लाउज फाड़ के लगाओ, ब्लाउज फाड़ के। अरे तोरे कहते समझ जा, ना तो मेरे मुंह से अंडे संड निकले। अंडे संड बोला चाहे जवन करा, आज होली में चोली फाड़ के रहा जरूर। अरे मोरे माई, अरे तूने के कहे रे लगा के? अरे रानी छोड़ दे। मजा आवत है चाची। अरे गलती के बात है, हम कहीं से समझा दिए तो ही सही। गलती तो करे ना, वो हमरे घर में झगड़ा लगबू, अलगौजी करबू तो। के कहत रहा बतावा? हम खुदे सुने आज सर हम बैठ बड़बड़ात रहू। अरे कहीं नहीं बेटी, हमका तो माफ कर दे। हाँ, माफ तो कहीं दे, लेकिन आज होलिया है, लगाओ तो हवे रंग। हाँ, हाँ। हाँ, हाँ, तो नहीं हम जानते हैं आज होली है। का के क्या लगा बताऊँ? अबीर लगा दो हमारे गलिए में। हाँ चाची, अबीर ये पहले न लगा लीन रहे, ये कहचा बाकी रहा, यो लगावे दे। हे दीदी, अब चाची के छोड़ा ना, अब चली 90 दिन में अम्मी से खेल गई। हाँ, हाँ, चल, चल, चाची के साथ बहुत खेल ली। हाँ। आओ छोटकी, बैठ के ले ली। मजा आए?